अरे का बताई भैया, अरे आज का जनी केकर मुँह देख के सबेरे सबेरे उठा रहे छिनरिया कई के, एक्कौ जान ला बोहनी नाय भैया है, पनौती लग गई बाटे है। एको मनई नाय देखात है, न बार कटवावे कौनो आवत है, पता नाय का होइ गया है। हमका लागत है सुखवा हमका मिल गया रहा सुबेरे सुबेरे जब हम मैदान करे जात रहे, उहै या छिनार असर बतावत बाटे है। ऐसे चले तो कैसे होए छिनारी के? हम तो सोचे बार काटे वाली धंधा खोलत ही चले, रोज एक से एक लोग आवत रहत हैं डिजाइन डिजाइन बार कटवावे, ई तो छिनार एकदम नरक होइ गया है। का हो काका, बड़ा खुश नजर आवत बाटे। ए तेरी की है काका, मौज कर दी। ए चला चला चला, बार काटा चला। देखत है, देखत है कि नहीं? मार दे बच्चा दास नहीं, पांचों अंगरिये गलवा में तोहरे जाए चपकी और निशान बन जाए, बिना बनवाए दाढ़ी बन जाए, गदहा ससुर। मौज कर दी, मौज कर। ससुर ना दुकान खोले, कौन मौज कर रही बे? हैं? सारे सवेरे सवेरे तोर मुँह देख ले, एको धंधा पानी भनाई है, समझे? गदहा। कुछ नहीं चला। यही बेरे लगा रहा ससुर, पाई गया कि नहीं खाए भरे के? देखा था ना, लतवा हमारे पास, ज्यादा दिमाग खराब करबा ना, तो हिस लागब कचरा ये बही तोहका। अरे यार काका यार, तू तो मुँह में चाप दे है यार, दत्त तोहार कई। इतना तेज मार दिया तो होई कि नहीं, हाँ? हम तो सोचत रहे मजाक करता है यार, तू तो सही मार दे है, दत्त तोहार कई। लेकिन एक बात बताई दी काका, हमरे लाग ओग ना है। ए काका, छोड़ा जाए दे जाना, मजाक जाए दे। अब चला बार काटा। लागत है काका, कमाई धमाई चौचक चलत बा तोहार, तबई हमका एक रहपटा मार द्या ना। और जानता है, नहीं तो कौनो दुकानदार के हिम्मत नाई पड़त है कि हमका मार देउ। और एक बात जान ले, तू पड़ जात है काका, नहीं तोहरे जगह पर और केहू होत ना, सटा की देत, सटा की। बुजरऊ कह के चुप्पई रहा ना, जब जान लेना, दिमाग खराब करबा ना, तोहइन सारे मुंडा कई के यहाँ से भगाई देबे। 2 घंटा ससुर नाहीं त आइ के बैठा ही, आज एको कस्टमर नाहीं आई बाटेन है। आ तौने ससुर कहत हैं कि का का कमाई धमाई होत बाटे। गदहा। तोहका कहत रहे न, हम पहिले से जानत रहे, इबे तोहका कहत रहे कि बढ़िया शोरूम वाली दुकान खोला, लेकिन तू है गदहा, समझे? एका छिनारी खोल के बैठा है, हैं, लकड़ी वाली गुमती, आ इही में छिनारी कुर्सी रखे है, सड़ही लकड़ी के, के आए तोहरे खियाँ? ई त हम आई, हमके चली काका कुछ बोहनी कराई देई। जानत है, आजकल के रोड पे बार नाई कटावत, समझे? आजकल सब स्पेशल दुकान पे जाते हैं, स्पेशल। ऐसे अच्छा तू छिनारी कैसे करे होता? बोरिया लेके वही बिछाई बैठा होता, लेके अपनी छूरा चाकू, सब औते न खुदई, आ हम तो पहिले नहीं आइत। यार, हम तो सोचे चली अपने काका के हम बोहनी कराई दे, लेकिन तू तो हमका जमाई देहा पहुँचते ही मान। तब तोहार कैसे धंधा पानी तोहरी नहीं चलाई जात है? ई तो हम आपस के ही है, सहिल है, और के होत न चाप के उल्टाई देती ही, समझे? का हो पतरकुन, अरे यार, बार कटावे के रहन है, कट जाए। गांजा पी के आई हा का बे? हाँ? हम तोका पतरकू लागत ही? गदहा सारे, मारब सारे जवन लात वहीं बाहर आई पड़बा। तोका बार काटे वाला लागत ही हम? यह ए काका काटत हिन, समझे? हम नाई काटित। चश्मा लगाए है, लेकिन सहूर नाइन तोहरे, देखात नाइन तोहका। काहे भड़कत है बे पगला? बक। अरे का हम जानत ही है कि काका काटत हिन? ए का काका के मुँह न भड़का जात है यार, सुखे दे, चूतिया वाला काम करत है। पनहियावे खोई भाई तोका सही होई जाए। अरे हम सोचे तोहइन काटई वाला यह राजू, चला कौनो बात नाइन हो, लेकिन तोहका ई कैसे मालूम कि हम गांजा पिए बाटी? लागत है तू बहुत बड़ा पियक्कड़ है गांजा के न, तबई जानी गया। अबहीं जवन थाबरा मारब ना, बाहर आई पड़बे, समझे? हम गांजा वांजा नाई पी, समझे? और ई जवन गांजा गांजा हमेशा कहत रहत है ना, गांजा तई पियत है बे, तोर खानदान पियत है। चोर सारे, ई फैलाया जिन, बर्बाद हुई जाबे तुहूँ, और सबको बर्बाद कई देबे। अरे यार भैया दा तोहार कई, अरे राजू काहे गुस्सात है? बात ई है ना, देखे में तू एकदम कमजोर देखात है। ई हम सोचे कि तू गांजा पी के शरीरिया आपन खराब कइ लिहे है हो, यही बे कहे है। अरे वाह भाई वाह, जैसे कि तू बहुत तगड़ लागत है ने, ठेल देई ने तो जैसे बूढ़नकन बरधवन गिर जाती ने, वैसे भहराइ जा काका के ऊपर है। केन? हमरे ऊपर? अरे ठेल देई ने तोहरे मुँह पर गिर पड़िहैं, समझे? ई चक्कर में जिन रहे। आ तू गांजा पी के जवन आई है, तोहरे कुछ समझ में नाई आवत है ना, भांग चार ठे खाई ले होते, आई है गांजा पी के ना, आराम से बार कटवाई ले, समझे कि नहीं? हाँ, तो बतावा कैसे काटे के है? ए, भांग खाया है का तू? हैं? चूतिया है का एकदम? कैंची से काटे के है यार, और कैसे काटे के है? बुजरऊ का एक वहीं जवन लात मारा भहराई पड़बे। सारे नाहीं तो हम काटे के बात करते ही कौने डिजाइन में कटवाउबे। समझा? अबहीं ने लइके कुल्हारी लागब छेनगावई। समझे? कैंची से न कटउबे तो ऐसे काटब कुल्हारिन से। अबहीं छेनगावे शुरू करब, एको अपड़ोइये खपड़ोइये बचे न, जिंदगी में कभू कटावे नहीं जाबे। कटावे ले बचबे ही नहीं करे। अरे काका, मजाक करत रहे हो। ए राजू, जानता है केकरी नाई काटे के बा? अमरीश पुरी कट कटते के सुनाई। रुका सरऊ, नाहीं त तोहार हम अमरीश पुरी, बाबा नायक, परेश रावल सब काटब। सारे आज बिना कैंची काटब आज, देखे तो उचार लेब ससुर नाहीं महीन। अरे यार, छोड़ा यार, ए भाई, ए, उतर जा भाई, पिराता है बहुत, छोड़ा, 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 छोड़ा। ए काका, हम ई कहत रहे, हमका एक काम याद आई गवा, हम जाई ओकर निपटाए आई, हम बाद में कटाउब काका। अरे कहाँ, कहाँ, कहाँ? अरे रुक बे राजू, यहीं लागे तुहूँ कटाए जा। हाँ। सारे बार कटावा या यहाँ सारे देश भर के बकैती हियाँ आए के सुनावत हैं ससुर नाहीं तो। ए भाई, हमका तो छोड़ दे। तोहका तो सारे बिना काटे हम छोड़ब न।